कहा ढेरू, काहे डेरिया दूधो नहीं लेके आया? अरे यार, आज थोड़ा मेरे तबीयत खराब रही ही, एक तो नहीं लाइन। तो भैंसे के ले सकता। बकलोले यहाँ का यार, एकदम भैंसी के लाई थे यार। मैं इंग्लिश समझता कठिन ही है, कठिन उतना नहीं ना, खाली थोड़ा पानी ज्यादा है। अरे यार जेपी, सब कहा थी कि भगवान जोड़ी ऊपर से बना के भेजा था। हाँ? लेकिन लागत है हम ऊपरे रह गए हो। कैमरा में जल्दी फोकस करो। अरे ना ये कहा कैमरा सही, ना इसका स्क्रू सही। मैं गांड से बनाया का? Oh no! Oh no! दिल दिया है, जान भी देंगे। बतावा हे गोरी हमर गन्ना के रस तोरा ढोढ़ी में। पार्टी चौथा महात्मा आत्मा है। क्या होता है यार, लागत है डिसलार लीक परी अपना का। खाने को चने नहीं, पिछवाड़ा मांगे जायफल, तनख्वाह 550, कंधे पे टांगे राइफल। का कह दे रे? अबे सारे नहीं तू का जाना, लेबे हम बहुत। लंबा लंबा घूंघट काहे उठाला, गपचप गपचप। ऐसे बताइए किसकी आवाज है ये? कमेंट बॉक्स में जरूर लिखिए भाई साहब, किसकी आवाज है ये? मैं इंग्लिश समझता कठिन ही है, कठिन उतना नहीं ना, खाली थोड़ा पानी ज्यादा है। लंबा लंबा घूंघट काहे घोटाला, गपचप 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 गप। कहे लौंडे, तोरे ना जेपी है? हाँ। पता लग मेरे गांव लौंडे छेड़त रहे। आज से लौंडे छेड़ा, आज से मेहरारू छेड़ा। छेड़बा। अरे आ जा बे, रुक जा, परेशान ना हो, आ जा, टेंशन ना लिया। यार धीरू भाई, तू का मैं बताए, तुम थोड़ा सा फेशियल करवा लो, बहुत बढ़िया लगोगे। एक मिनट बाबू सोना, रुक जा। पगला ना का यार एकदम। अरे यार, यही पे तो लुक्का पे सब एकदम फिदा है, एकदम फोन चलता 24 घंटा। अरे ओ भाई, टेंशन न लिया, जल्दी परेशान ना हुआ, आ जा। अरे धीरू, थोड़ा सा फेशियल करवा लिया यार। अरे यार, यही करियन चेहरवा पे लौंडू सब फिदा है यार। फोन 24 घंटा चलता है, काला है लेकिन समझ लिया, एकदम है टेंशन। ये करिए फिदा, ये करिए फिदा। पगला ना का यार एकदम। तुमसे लागत तो हमका वही है। तुमसे नहीं पता कह दी, मतलब ना आता यार। तो हम थोड़ी पटाख बात करते ही चला। वाह, बहुत चाल। हेलो, चला ठीक है, हेलो, हेलो, रखा, रखा। सोया हुआ नसीब जाग जाए, काश मुझे भी कोई लड़की लेके भाग जाए। नवा साल यार, आई कौनो माल नहीं मिला। अरे मैडम, नई है कि पुरान? पुरान। कितना चली यहाँ? बहुत चली है, पैदल। अच्छा, तो कहीं बहुत चली यहाँ के मतलब बहुत गड़बड़ हो जाता है। अरे यार संगम, अरे यार संगम। हाँ। अरे यार बहुत जरूरी बात है, जान नहीं तू? ना है। अरे यार 1 तारीख नया साल आ यार। तो है नहीं है। अब के नए साल का ऑफर आवता है, जौन बोले आलिया उसका मिले कालिया। अरे ओ भाई, टेंशन न लिया, जल्दी परेशान ना हुआ, आ जा। अरे धीरू, थोड़ा सा फेशियल करवा लिया यार। अरे यार, यही करियन चेहरवा पे लौंडू सब फिदा है यार। फोन 24 घंटा चलता है, काला है लेकिन समझ लिया, एकदम है टेंशन। ये करिए फिदा, ये करिए फिदा। पगला ना का यार एकदम। तुमसे लागत तो हमका वही है। तुमसे नहीं पता कह दी, मतलब ना आता यार। तो हम थोड़ी पटाख बात करते ही चला। वाह, बहुत चाल। हेलो, चला ठीक है, हेलो, हेलो, रखा, रखा। प्यार हमारा। भोसड़ी के का देखत हम मोबाइलिया में, नया साल आवा, जल्दी जाओ, गिफ्ट दिया, हम तो जात ही जल्दी। अरे यार संगम, जोनी अब की आवत है 2024 ना, यो ज्यादा दिन टिके ना, 365 दिन से ज्यादा टिके ना एको दिन, हम बता दे तुका हम। 365 दिन सलवे हुए भाई। सही है? और का? गांव में काली लुगाई होए तो सब ताना मारत हैं, और अगर गोरी लुगाई होए तो सब लाइन मारत हैं। माँ ये कहना भाई कि दूसरे के बात पे ध्यान न दिया, सिर्फ। अरे यार जेपी, पता नहीं किसे 5-5, 6-6 घंटा सब बात के लिए, हमसे 4-2 घंटा माले बोल के यार खत्म हो जाई थे। तो खत्म है ये। सोचे रहन कि ये साल में आपकी बहुत कुछ कइ लेबे, लेकिन सोचे सोचे पूरा साले निकल गवा। पूरा साल निकल गया ना जाने किस तरह से, पूरा साल निकल गया ना जाने किस तरह से, और ठंड लगती है मुझे रात भर ना जाने किस तरफ से।